अरे यार, ई दुधवा काहे नाहीं निकरत बा हो? कौनो सार रतिया में गारी तो नाहीं लइगा हो हमरे भैंसे के दुधवा? अरे यार, एको बूंद ससुर दुधवे नहीं निकरत है। अरे चुलबुलवा क माई, अरे कहाँ है? का भाई? अरे भाई, तो दुधवे नहीं गार पाया तू? अरे का गारी मोटका, थना में एकरे एको दुधवे नहीं ना। हमें लगा सार कौनो चोर ओर चुराए लेगा दुधवे गारी के। अरे चोर कैसे दुधवा चुराए ले जाए, आय? मुहारे पे ही बांधी रहत हरदम भैंसिया, ये देखा उखा करी थी, कैसे चोर ये चुराए ले जाए? का करी है, ये हमार ससुर को दूध निकरते नहीं ना। यह देखा, दूध गारा बैठा है। अरे, जब सहूर ना रहे कौन कामे के, तो काहे करे लागत है? का भवा रे मोटकी, गारत तो हई। अरे, पहिले ओकरे हौदिया कुछ खाए वाए देबा, कोयर ओयर, चोनी ओनी चोकर ओकर डरबा कि वैसे तुम्हें दूध दे दे? अरे, हम तो भुलाइन गए रहे चुलबुलवा क माई। ला, ला, चोकरवा डार। अरे, हमार भैंसिया त रिसियाई गईस। अरे, रुकि जा, आवत बा चोकर, रुकि जा। अब्बे कही हमार भैंसिया न बोलत बा, न चालत बा, न पगुरात बा, खड़ी बा वैसे। तहूँ वही मोटकी गए है एकदम। दुइनो मिली वैसे हाथ न, एक्के कैटेगरी के। हाँ, जब देखा मुँह फुलाए लिया तू। अरे, हमार भैंसिया। काउ कहा हमें, ओए? काउ कहा? अरे कुछो नहीं रे चुलबुलवा क माई, हम तो वैसे कहते हैं। अच्छा करा जल्दी जल्दी, अबहीं भैंस का नहावे के बा, धोवे के बा, मेकअप वेकअप करे के बा। मेकअप करे के बा? का रे मोटकी, भैंसिया कौन मेकअप करबी रे? आ कौनो गौन बियाह होत बा या के? अरे खाली गौने बियाह में मेकअप करा जात है? तुम्हें कौनो बात के सुध सेखा रहत कि नहीं? कवन बात रे मोटकी? हम कवन बात भुलान हई? अरे महाराज, आज अपने भैंसिया के जन्मदिन है, जन्मदिन। जन्मदिन? अरे बर्थडे, अरे अपने भैंसिया का, अरे हम तो भुलाइन गए रहन, हमें तो ध्यान ही नहीं रहा रे मोटकी। ले हमार भैंसिया, निक्कू भैंसिया, भुअरी भैंसिया, ले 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 ले। अच्छा मोटकी, एक साल होइगा तो अबकी गाभिन वाभिन बा कि नाहीं? हाँ, हाँ, गाभिन बा, बा जान ले बच्चा देन वाली बा। अरे तब तो मजा आ जाए, दूध, दही, माठा, घी, अपील के खावा जाए या। ले हमार भैंसिया, ले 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 ले, ले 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 ले। अरे निक्कू भैंसिया हमार दूधवा ढेर के दिए। अरे भैया, आज हमरे भैंसे का बर्थडे है, लड्डू वड्डू पे बंटवाओ यार, एकदम मस्त पार्टी होए कि वैसे। और तोहरे सब भाई तनी कमेंट करके यार हमरे भैंसे के यार हैप्पी बर्थडे विश कर दिया जा। अब भैया यही लागे वीडियो को लाइक कर दिया जा और खूब शेयर कर दिया जा भैया व्हाट्सएप ग्रुप में और फेसबुक में। और जो भैया चैनल पे नवा हुआ तो फट दे भाई पर चैनल का पहले सब्सक्राइब कर लिया जा। देख लिया वीडियो के नीचे भैया लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा। ओकरी बाद में घंटी के निशान है, ओहू के दबा दिया जाए भैया। अले हमार भैंसिया, ले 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 ले। अले हमार भैंसिया, हैप्पी बर्थडे माय भैंसिया। अच्छा, अब देर ना कर रे चुलबुलवा क माई, दौड़ जल्दी पानी वानी लेके आओ, नहा धो एका। डेटॉल साबुन से बढ़िया एकदम शैम्पू वैम्पू लगा के नहाइस। अरे यार, कितना करिया हो जात बा ससुर, गोबर फोबर में रहत रहत। यार, ई एकदम देखत है हो, करिया हो जात बा। ला चुलबुलवा क माई, तनी पाउडर वाउडर, क्रीम व्रीम ले आ, फेयर एंड लवली ला लगा, कुछ गोरहर देखाए। अरे बर्थडे अब्बे केक को कटे तो फोटोइया में थोड़ा चमक वमक देखाए के चाही कि नाहीं? हाँ, हाँ, ठीक है। अब्बे नहाई के अपन मेकअप वेकअप इतना नीक करब ना, तो देख के हाई दास खाई जाबा कि भैंसिया कि मेहरारू है। अरे मोटका, इतना मेकअप ना किहो कि कौनो सार मेहरारू जान के लेके भाग जाए अपने भैंसियों का। अरे ई का बा, एकरे कनो किलनी या का ई? अरे किलनी हो तो मार दिया, मार दिया, छुड़ा दिया। अरे कुल खून चूस लिया थी हमरे भैंसी के। अरे हमार भैंसिया, ले ले ले। अले हमार भैंसी हो, आज तोहर बर्थडे मनाउब। अले ले ले हमार भैंसिया, हमार भैंसिया, निक्कू भैंसी। अरे मोटका, देखियो नहीं, मुँह में हग दे तोहरे। अरे हमार भैंसिया, हमरे मुँह में ना हगे जाने। हमार भैंसिया हमें मानत जाने, चिन्हत है हमें, हमरे ऊपर ना हगे। एकर वजह हम कोयर पाती दी थी, पानी पियाई थी, हाँ। अच्छा, जब तक हम यहाँ नहाओ धोओ, तब तक जा तुम बाजारी से केक ले आवा। केक ले आई? केक का है रे मोटकी? अरे केकवा काट के तब तो बर्थडे मनावा जाए। अरे चुलबुलवा के माई, तहूँ जवन बात किहिस। अब मनाई के बर्थडे तोहरवा कौनो कि केक फेक मंगावा जाए? अब बर्थडे भैंस का या तो भैंसे वाला केक काट दिया जाए। कैसे भैंस वाला केक? अरे चुलबुलवा का माई, भैंसी केक मतलब जौन गोबरा करत भैंसिया, गोल गोल हाथ नहीं डिजाइन बना, वही केकवा काट दिया जाए। अब देखते हैं ऐसा ही पैसा वैसा कितना किल्लत चलत बा। और बजरिया में केक फेक तो सारे बहुत महंगा दिए थे, क्या जाए इतना महंगा केक खरीदे? वही गोबर छतवा के केक काट दिया जाए, और बाकी जवन मनई खाए लगता है कुछ नाश्ता पानी ले आओ जाए और का। जा चुलबुलावा के पापा, तू एकदम कंजूस ही रहबा। अरे चुलबुलवा के माई, पैसा वैसा बचाए के रखे रहब तो आगे भविष्य में काम आए, बुढ़ौती में काम आए अपने सबके। अच्छा ठीक है, फिर जवन तहार मन कहे करा। मौसी, मौसी, अरे भैंसी के बर्थडे आज, जवन तू कहत रहे कलिया। यह सार आएगा घर खरोंच के औलाद। ई सार जब से हमरे घरे में आए बा सार एकदम पनौती कइ दिहे बा। अपने बपाए का बा सार। एके बपाओ यार एकदम ही खान सार एकदम करिया एकदम भूत है। पता नहीं भगवानो केस केस जोड़ी बनाए दिया थे। लंगूर के हाथ में अंगूर थमाए दिहिन। हमरे भाग में एक ठी हाथी बांध दिहिन। हमार जिंदगी नरक कइ दिहिस। अरे मौसा, मौसा, अरे भैंसिया, ले ले, ले ले। ना सारे, कहा था सारे दूरे रहिस, सारे छुइस ना हमरे भैंस का। हमारी जान सारे तहन छुई छुई के एका और करिया कइ दे। जब से सारे तोर परछाई परी बा, हमार भैंस और करिया होइ जाती बा। सारे पहिले जब लाए रहन तो थोड़ थार गोरहर रही, आ सारे जब से तय आए सारे एकदम करिया होइ जाती बा हमार भैंस। अच्छा, अब गेदहर ज्यादा बोला ना जाने, डांटा वाटा ना। हो जा, गाँव में जना आवा मनई का, बुलाई लावा, अरे बर्थडे वैसे अकेले थोड़ा मनावा। आ कौने के बलाए लाई? कौनो लंगर थोरो हियाँ करत हई। अरे छेदी काका बलाए लिया, सुखिया भाई एक पुतई उतई का यादव बलाए लिया, इतना जने तो बलाए लिया अपने। अरे जौने मनाइन के नाव लिहिस तैं, सारे एकदम कुल निज हा हा हैं। सारे आ जइहैं तो एक महीने के राशन सारे एक्के दिन में अब हमार खतम होइ जाई। खाए पिए के जवन खाबे करिहैं सारे, ऊपर से सारे एकदम गंध मचाए रहिहैं। हाँ यार, सारे कुल गैस्ट्रिक के मरीज हैं। यार सारे बक्साइन बक्साइन पादत भा, पूरा नरक बूड़त है। हाँ तो सब व्यवस्था होइ गए, इन केक काटा जाए का? अरे बनवारी बेटवा, अब भैंसिया के जन्मदिन मनावत अहा तो कुछ पकौड़ी सकौड़ी व्यवस्था है कि नाहीं? खुतोरी पकौड़ी, सारे बुढ़ऊ अब्बे जवन मिले सारे खाई लिया सीधे, जाने? सारे ज्यादा पूं पां पादे वादे नहीं है। ए लिया केक काट दिया, हैप्पी बर्थडे माई भैंसिया। हैप्पी बर्थडे भैंसिया। या बुढ़ऊ, केकवा खाबा? तोहूँ राजू गोबर केक के खाई? हमार भैंसिया खाए। ले भैंसिया केक खाए ले, हैप्पी बर्थडे भैंसिया। अरे, ई तो गुस्साई गए का रे मोटकी? अरे बचा बनवारी, नहीं चाप दे, उल्टी दे। अरे भागा चुलबुला के बप्पा, भैंसिया गुस्साई गए। वका गोबरे केक खिलावत रहे, अरे भागा, नहीं तो पे उल्टे सिंगिया से। अरे माई हो, मार डरत बा भैंसिया रे, बचा चुलबुला के माई। अरे माई हो, बचाओ। अरे बचा, अरे मोटकी। भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कइ दिया जा और खूब शेयर कइ दिया जा भाई। और जे भैया बहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना के हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कइ दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबाइ दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कइ दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।